अरे। जय राम भैया। जय राम। जय राम भैया। काहे बहुत लंगड़ात है? अरे भाई, कुकुर काट लिहिस है। एमे तेल ओल गरमाए के लगाए है। तेल ओल लगाए से काम ना चले। हाँ। चला जा सनवा, वहीं लिया झराए। अच्छा। हाँ। चला ठीक है भाई। हाँ, चला जा। जय राम भाई। जय राम भैया। जय राम, जय राम। एमे का देखत हा भाई? यार, भैया देखत है आज ये राहिया पाक गए बा। हाँ। आज तीन चार रोज से जेसीबी हेरत है, वही मंगा के कटा ली, जेसीबी नहीं मिलती। जेसीबी से कटे कि मसीओधा से, मनई से? मनई से कटे? और का? अरे हम सोचे यार जेसीबी से जल्दी कटाए ली, मनई बहुत ही समय लागे। अच्छा भाई बतावा, हाँ। सड़वा कहाँ बा? अरे यार, सड़वा तबे तक ही रहा नहीं, जानता हा? कि गाय आए रही, पीछे पीछे गा। अरे भैया, हम गाय भैंस न होई गरमा नहीं कि हमका सड़वा चाही। तो? अरे कुकुर काटे भाई, हम सड़वा गाँव हेरते ही, हमका झरावे जाए के है। हाँ, भला करे, जा फिर ऐसे चला जा, अगवा सावा गाँव है।